ए पतोहू, प्यारी पतोहू। का बा अम्मा? गुड मॉर्निंग बेटा। गुड मॉर्निंग अम्मा। अरे मोरे माई रे, कितनी सुंदर लागत हउ दुलहिन। हाँ अम्मा, तोहन तो लिया रहू सड़िया, सुंदर ना लागब? हाँ, तो सुंदर चेहरा और शरीर रहे चाहे। सही बात, सड़िया सब कुछ नाहीं होत है। और का ना, एक जनी है नन्हरा, कितना निक पहिने आई दे, ऐसे ताकत हिन। और का, अखिए थोड़ी बदल जाए अम्मा, सड़िया पहिने उहे चीज ना। पतोहू, अब आपन तू ख्याल रखला, कॉफी पिया तू। हाँ अम्मा, हमसे ज्यादा तोहइन हमार ख्याल रखत हू अम्मा। काहे ना ख्याल रखब? अब देखा पतोहू, तोहइन भूख ना लागे तबो खावा कर, काहे के कि अंदर बेटउआ के तो भूख लागे। हाँ अम्मा, सही कहा। दो जने के हिस्सा खावा करे, एक के आपन हिस्सा, एक के जौन पेटवा में ओकर हिस्सा। है कि नाई? हाँ अम्मा, सही कही। खूब निक आपन ख्याल रखा। और एक काम करू, फूक फूक पीयू, जरते पी लेबू ना, त पेटवा में जौन लड़की हो, ओकर मुड़वई जर जाए। अरे अम्मा, इतना तू फिकर करत हो अब्बई से? काहे ना करबई? और आपन ख्याल रखू, तोहे कहे रहे ना, सीढ़ी उड़ी जिन चढ़ उतरू। और एक बात का ध्यान रखू, उनकरे हाथे कुछ खाओ पियो जिन। हाँ अम्मा, ठीक बा, ना खावे। जानत हऊ, ओ तो औलाद दई नाई पाइन। अब उनकरे अंदर जलन बा, तोहे कुछ भी खियाए पियाए देही। खुशी देख के बर्दाश्त ना होए उनसे। उहे चीज ना। चल तू पी ले। ठीक बा अम्मा। बुढ़िया तो एकदम से पगलाई गई बा खुशी के मारे। अब ओके का पता हमरे पेटे में कौनो लड़की बच्चा नाई बा है। चला अच्छी बात बा, यही बहाने सेवा पानी त हमार हुई जाता बढ़िया से। खूब मंगाई मंगाई दाबा भी अंदर है, का दिक्कत बा? ए दुलहिन, का करता हूँ? नेनुआ छीलत हई अम्मा। त दू ठे खाली लेके बैठी हऊ, इतना छोड़ दिहू, जानता हूँ न, नेनुआ चुर के रचिक हो जात है, गल जात है, कुल बनावा और भिंडियो बनाई दिहू। ठीक बा अम्मा, बनाई दी। दुई सब्जी बनाऊ, दाल चावल रोटी और भिंडी की सब्जी, मसलही बनाई दू, कलौजी टाइप और नेनुआ की सूखी सब्जी ना। ठीक बा। हाँ, खूब निक ला बनावा थाम है। जानता हूँ उनकरे पेटे में चुन्नू मुन्नू है ना, सब खाई ही। ए अम्मा हो। का? हमका काम करे बदे धरे हऊ का? त का करबू? ये घरे में औलाद त तू दई नाई पाऊ त कामो न करबू का? अब हाँ भेज देब, चली जाबू अपने नैहरे अगर, त तोहर भाई बाप का कही? का बतबू अपने भाई बापे से कि बियाह नाई पाए चली जाए? आ? नेनुआ चीरा चुपचाप, और काम करा, समझू कि नाई? थूथुन जिन फैलावा। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे तोहे बिना प्रोटीन लेहे आई है, एका दूधे में नाइक तू पीऊ। ठीक बा अम्मा, पिया करब। हाँ, देखा तोहे त नाई, लेकिन लड़किवा के त फायदा करे। हम ई चाहत ही न, लल्ला होय चाहे लुल्ली होय, गोर गोर निक निक और मजबूत होय, बार और खूब घना रहे, एक नाते नारियल पानी रोज पियावत ही तोहे। हाँ अम्मा, उ तो वही के संगे संगे इहो खा, अपन ख्याल रखला। ठीक बा अम्मा। हाँ, खूब निक के खाऊ। हम ई चाहत ही न, पेटे के लड़किया तोहार न कम से कम 7-8 किलो के होय, भल भैंस फाट जाए चले, लेकिन सुंदर और निक गोलू मोलू हो जाए। अम्मा, 7-8 किलो ज्यादा नाई कह दू? अरे न नॉर्मल होई पाए, ऑपरेशन हो जाए, है कि नाई? ठीक बा अम्मा, जैसन तू कहा। हाँ, हमार पतो कितनी बड़ी खुशखबरी सुनाए, हम बहुत खुश हई। कहाँ गन माँ बेटा, रुक अपने बेटा से मिल ली। ए बेटवा, बेटवा, इतनी सुना। का माई? कहत ही नारियल पानी 10 ठे लियाए रहे, कालई परवई के पीन आए हईन। जा लेहे आवा ना, एक काम करे, एक ठेला कैली है बेटवा, एक बोरा नारियल पानी लेहे आवा, और 2-3 किलो सेब लेहे आवा, संतरा लेहे आया, अनार लेहे आया, खून होए ओकरे, जाना। माई, पहले अल्ट्रासाउंड उंड कराई दे कहते। अल्ट्रासाउंड बेटवा 2-3 महीना बाद करउबे, अबे ओकर दूसरा ही लाग बा, कवन जरूरी लाग बा? पहले के जमाने में हम सबेरे ना अल्ट्रासाउंड कराई, ना कुछ कराई, घरे पैदा कई देत रहे। मान ले आजकल तो ऐसे ना चल पाए। पहले के जमाना में हम सब कूटी, मीजी, दाई, जांत चलाई, और आजकल के लड़के इतना सुकुवार हन, अब तो डॉक्टर खुदे मना करत हैं, सीढ़ी जिन चढ़ू, नहीं तो खराब हो जाए। माई, जैसे हम उतना दिना ओकरे संगे रहे, कबहूँ लड़किया नाई भा। ओकरे नाई भवा, ई त नगद बे करे त बा ना, त हमार सब की फर्ज बनत बेटवा ना, ओकर सेवा पानी करा। बाकी अगले महीनों में त अल्ट्रासाउंड करउबे करबई। ठीक बाटे, जाते तब ले आओ। पैसा ना हो त हमरे पर्सिए में से ले ले। और कहाँ हम रखे है? इहे या बेटवा, कब अपने पैर पे तू खड़ा होबा? खड़ा थई माई। ऐसे ना है बेटवा। अच्छा। इनकम थोड़ा स्टैंड हो लल्ला, कब तक तोहार बाप देही बतावा? चलो। अब मेहरारू आई गई, कल के तोहरे लड़किया बच्चा हुई जइही, आज तक तू माई के आगे हाथ फैलावत है। देखा, हमें कौनो बुरा नाई लगता, इहे चाहे कम से कम तू हमसे जिन मांगा, आपन खर्चवा त निकाला, अपने पत्नी के आपन। आपन त हम निकलता ही है, पत्नियों के निकालत है, अब लड़कवा हुआँ बाटे त खर्चवा बढ़ गवा बा। कौनो बात नाहीं, अब हमार नात नतरुआ होइहीं त हम निकाल देब खर्चवा। चला, हम पर्स में से देई। चला। आवा बेटा, मजे के सामान लइके आवा। हे। का भा दीदी? कुल कई का घाई गयो, पूजा पाठ कर लेबू त होइ जाए का तोरे लड़किया? जा चार पांच प्लेट हमें चाउमीन बनाओ, मुँह बनाए के मत खड़ी रहा। हम एक प्लेट बनाउब, चार पांच प्लेट ना बनउबै। जवन कहा उतना करबू कि अपने मनमानी करबू? दीदी, तोरे पेटे में लड़किया बा है, देखा अम्मा कितनी खुश आइन है। अगर तू चाउमीन खाबू, ओकरे नटई में अड़क जाए, मर जाए पेटे में। हाँ, त चाउमीनिया हम कूच के खाब, खड़े ना ले लेब जौन मर जाए। तू जाए के बनावा, वो हमार जिम्मेदारी बा। ठीक बा, जाते बनाई देब। जा बनावा। लड़किया बा कि नाई बा, उ त हमें पता बा ना। यही बहाने हमार इतना सेवा होता, जवन ऑर्डर देत है कुल मिलता, खाए जा पिए जा, जवन हुए देखा जाए। अरे पतोहू, ई क्या? अरे मोरी माई रे, ई तू का खाए जात हू? चाउमीन। ई के देहस तोहे चाउमीन, चाउमीन? ओनहीन। अरे मोरे माई रे, तोहई कहे रहे ओकरे हाथे कुछ जिन खा। बतावा, तू चाउमीन खाए जात हू, लड़किया वहीं फांसी लगाए लेता। अम्मा, ऐसन पता नहीं का होए, का नहीं, ओनहीन दिन कहीं हला तू खाई ले। तू पागल हो गल हू का? अब अंदर पानी रहत है, लड़किया छटक के हाथ ऐसे घुमाए, कोई बज जाए तब? हाँ अम्मा, सही कहा। तोहे सोचे चाहे डैनिया, ये तो चाहता ही यहीं मरी जाए। ओई कहीं न खाई डाला जल्दी से, तबई खात रहे, नहीं नहीं। अपना तो पैदा नहीं कई पाऊ, ओका आउमीन चाउमीन दई देता हूँ, बझई जौने। चाहता हूँ का लड़किया ना होई, सुख ना मिले ओका लड़किया का। अरे बझनिया, कुछ तो शर्म करता ही। कुकुरियस। कन्नी के एकर मुँह देख के हम पगलान रहे, जौन तोहसी अपने बेटवा के बियाह कराई दे, हट के जाएंगे। इनकर तो मुँह देखे हमका पाप लागत है, इनकर मुँह देख लेइत है, कौनो काम नाई होता है छिनारी के। ना खाई अम्मा तब? नाही जिन खा। और सुना, 10 दिन और बचा बाटे, तोहार चलब अल्ट्रासाउंड करावई। ठीक बा अम्मा। हाँ, अल्ट्रासाउंड कराई देई, देखी बच्चवा स्वस्थ बा कि नाई बा। ठीक बा अम्मा। हाँ, ठीक बा। एका जिन खा, नुकसान करे। हे भगवान, अल्ट्रासाउंड करवाई तब त हमार चोरी पकड़ाई जाए। अब का करी हम, कुछ समझ ना आवत है। बाप रे बाप, अम्मा कहत हिन अल्ट्रासाउंड करावे, हमका तब डर लगत है। चलत ही पेट फुलाए ले, नहीं त अल्ट्रासाउंड करावे जाई, डॉक्टरवा कहे पेटवा ही नहीं फुला बा, त लड़किया कहाँ से बा? बाप रे बाप, लगत देख लेस का, अम्मा के बताई न देई। कल मोबाइलियो में आई गवा तापमान बिदा, हम त कहीं भूकंप आई जाए का, डेराई गया, जीरई घबराई लग। आज टीवीयो में देखावता, बतावा इतनी गर्मी बा, दा दा मठवई पिए भी न गोरत रहे। हे अम्मा हो, दीदी के ना। हे अम्मा, ई बड़ी डाइन बा, हम साड़ी खोसत रह जाए, हमरे रूम में ऐसे ऐसे झांकत रही, नी कवन आदत आहे बतावा? का रे, तोका एक पैसा के शरम नाई बाटे का? तोका भगवान दूसर कुछ दे हन का? भतार की काटी, ऐ लवंडा होते तब चला चलू जाते कि हाँ देखत है, दुनो मिली मेहररुओ है तब उ ताक झांक मचाए है। उ अम्मा, हम झाड़ू लगावत रहे। मार देब ना हुच्च से मुंह फाट गया, हट के चली जाए से। कुत्ती कतऊ का। हाँ अम्मा, कह दे हमरे रूम में झांका मत करे, चाहे जवन करी अंदर। वही चीज ना, अरे कपड़ा सपड़ा बदलत होबू ना, तोहार पेटवा नजर आवे भी ना देखत होए। अरे अम्मा, तू तो सही कहू। और का, अब जब पेट ओट फूलत है ना, बहुत जने ढेर फूल जात है, बेटवा होत है, हाँ। तो नजरिया देथिन ताक के ना। और सुना, गरहन ओरहन लागे ना, तो पेटवा पर रची गोबर से ओइच दीहू ना। ठीक बा अम्मा। हाँ, और टीक दीहू, हल्ला हल्ला माठा पिए पेट। नहीं अम्मा, तू पी ले। पी तू, पेट ठंडा करे। अम्मा, इसमें पेट भरी गवा बा। चल ठीक बा। ए दुलहिन, दुलहिन। का बा अम्मा? अरे दुलहिन, आज अल्ट्रासाउंड बिदे बोलाए रहेन डॉक्टर, जल्दी चला, 10 बजे चली, नहीं भीड़ लग जाए। कुछ खाऊ तो नहीं, खाली पेट चल जाता है। बाप रे बाप, डॉक्टर अब तो बताई दे अल्ट्रासाउंड होए, तो हमरे लड़की नहीं ने, कुछ तो करे के पड़े। का सोचत हूँ? अम्मा, चक्कर आवता। अरे दुलहिन, कैसन चक्कर आवता? पता अरे नहीं अम्मा। संभाला अपने आप के दुलहिन। अम्मा, चक्कर बहुत तेज आवता। बतावला, हमरे पतोहू गस्ती आई गया, अल्ट्रासाउंड जाए भाड़ में, अब का करउबे, बाद में करउबे। एकर मुँह देख के आज उठ गई रहे ना सब खइयवा का। एका कहित हम सोए के उठा करित, हमरे आगे पीछे जिन रहे उठा कर। त झाड़ू लगावत रही, इनकर मुँह देख ले है। अब ई ताकत का हो, एक गिलास पानी लिया, हमार पतोह बेहोश हो गई। ला अम्मा। का रे, गिलास उलास जर गया रहा, ई का उठा लिया है? अम्मा, गिलास उलास नाई रहा, ई मारे हम एका लइ चली गए। ठीक बा, हट के जो। पतोहू। अरे अम्मा, ई का हुआ? अरे पतोहू, तोहे अल्ट्रासाउंड बिना हम कह लियाई चली, तब से तू बेहोश होइ गयू। जा दे, तू आराम कर, गर्मी लागत ना, यही के नाते तोरे अंदर हदस होइ गवा। डेरा जिन, अल्ट्रासाउंड भी बहुत बड़ी मशीन ना रहे, लेटाइ के खाली ऐसे ऐसे कइ के सही कइ देथेन, देख लेथेन। अब बच्चा स्वस्थ बा कि नाई स्वस्थ बा, धड़कन चलता कि नाई चलता, अब अल्ट्रासाउंड करवबू बेटा तबन पता चले। हाँ अम्मा, सही कहत हो, पर अम्मा, सिर इतना तेज चकरावत अबे तक, पता नहीं काहे। त ठीक बा, तू रहा, हम डॉक्टर बोलाई देत ही। बाप रे बाप, डॉक्टर बोलाई देत ही। अब का होए, अगर डॉक्टरवा आइ जाए तो बताइ दे, इतना नाटक हवई। जाए तो कह देत ही, अम्मा हम सही है। हेलो, हाँ डॉक्टर साहब, उ कहत रहे हमरे पतोहिया के पेटवा में लड़किया रहा, त अचानक आज बेहोश हे अम्मा, हम तो सही है, कुछ नहीं हुआ बाबू। हाँ, त अचानक बेहोश होइ गई, त कहत ही अगर कौनो दिक्कत होई बेसी, त बताओ, हम लिया के देखाई देई डॉक्टर। अच्छा, ठीक बा। अम्मा, का जाबू हॉस्पिटल, अब हम तो सही होइ गए ना। अरे पतोहू, देखा, लड़किया बच्चा पेटे में बा, और जानता हूँ पतोहू, हम कितना दिन से लड़किया बच्चा अगोरत हई, हमार कितना अरमान बा कि एक लड़किया होइ जाए, लल्ला होइ जाए। इतना बड़ा घर दुआर बा, के ले बतावा, जब लड़के न रहे त? एक नाते त दूसर बियाह कइ देहे, है कि नाई? एक जनी रहिन, भूजत रहिन, अब तोहे लिया है। अगर लड़के बच्चा न होए त का मतलब रह जाए, बतावा? अउ हम ई चाहित ह कि पेटे में लड़किया बा, ओका कौनो तकलीफ ना होए। अब तू बेहोश भऊ, पता लगा उहू के अंदर से कौनो दिक्कत होए, तब डॉक्टर बोलाई देत ही, आला ओला लगाई के बढ़िया से चेक कइ लेऊ। नहीं अम्मा, तू घबरा मत, वैसे गांव देश के डॉक्टर सही नाहीं होते हैं। बड़वा डॉक्टर के दिखइबू तो भले, इन्हन दाब दूब के लड़िकवा के कौनो दिक्कत होइ जाए तब? अरे नाही दुलहिन, इतना ना दबिहे कि लड़किया के नकुरा सकुरा चपक जाए। जानू, एक काम करा, हम चलत ही तोहे बड़े डॉक्टर के पास दिखाई देबई। चला, तैयार होवा तू। अम्मा, अबे थोड़ा टाइम रुकी रहा। एक काम करा, दवाई बाटे, तब एक हला दवाई खाई ले। बाप रे बाप, दवाई। अम्मा, जाए दवाई बाद में खाए लेब हम ना। नाही, एक खुराक ला दे, खाई ली में से। अम्मा, वहाँ खाए लेबै। अबई का दिक्कत बा? अम्मा, बहुत तेज पेट पिरात, बाथरूम आइब जात है। अरे बेटा, संभाल के, इतना भागत भागत जिन जा, और हाँ, आराम से केहू, ज्यादा प्रेशर जिन देहू, बहि जाए। सोचत हई ई वाला हार अपने नईकी पतोहू के दइ देई, काहे के कि उ ये घरे के वंश देत आटे, जैसे हमार वंश आगे बढ़े, त हम सोचत हई ई ओका आज का आजे पहिनाई देई। पतोहू, ए पतोहू। का अम्मा? देखा पतोहू, तू हमरे घरे के वंश देत हू, ये घरे के वारिस देत हू, त हम चाही त ई रानी हार तू अपने गटई में डाल लगड़ुई। अम्मा, एकर का जरूरत बा, रहे दे तू। अरे अबई ई त कुछ नाई हवई, अबई होई जाए तब देखा तोहे सोने के चुनरी देबई, तू ओढ़ू, सोने के टिकली देब, कंगन देब। केतनौ नाई ये घरे के तू वारिस देत हू ना, अपने इतना पैसा कौड़ी धन दौलत बा, कौने काम का बतावा, जब लड़की बच्चा ना होए त? हाँ अम्मा, सही कहत। ले, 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 ई तोहरे गटई में अच्छौ लागे। तू का करे ताकत हू? ओहर मुँह कइलू नहीं त वहाँ बतउबई, नजर लगावत हिन है चट्टिन कतौ के, हमेशा नजर गाड़े रहथिन। तो हूँ आज हवाई हो तो है कि मिलता ही ने, झाँके पड़िन, हट के चलिन जाऊ। दुलहिनी तोहे बिदा है, तू ले ले ना। ठीक बा अम्मा। हाँ, रुका, पानी उनी दे, पीबू? ना अम्मा, पियास ना लगी बा। ठीक बा। बतावल हवे, लड़िका नाई भा, तब हमें सोने क हार दे दीन। हमार अम्मा इतनी खुश हईन लड़िका खातिर, और अबे कहत हईन कि सोने क चुनरी देब, सोने क कंगन देब। बतावल, इतना गहना, अगर लड़िका होइ जाए त कितना कुछ मिले हमें। लेकिन साला यहाँ होतउ नाई बटे, हो न पाए। अब ए दुलहिन, का अम्मा? चला तोहे तेल लगाई देई। अरे अम्मा, रहे द। नाही दुलहिन, जैसे पेट ओट फूलता, त खोला पेटे में तेल लगाई दी, नहीं त स्ट्रेच मार्क्स आई जाए। नाही अम्मा, तू रहे द, हम लगाई लेबै, दे दे। नाही, हम लगउबै, पागल हऊ का? वैसे नाउन ओन लगावत हिन, लेकिन अब हम सबे शहर में रहत ही, नाउन त लगाए न, त चला हम लगाई देत ही। अम्मा, रहे द, वहाँ लगाई लेबै, साड़ी पहने ही न दाग पड़ जाए पा। चला, हमार पतोह कितना समझदार बाटई है। ला, अच्छा, तोहई लगाई लिहू। हाँ अम्मा। यही सोचत हू ना कि हम ना लगाई। हाँ अम्मा, अब हम अपने हाथे लगाई लेब ना। कौनो बात नहीं, जा लगाई ले। ठीक बा अम्मा। जा। बतावल कितनी अच्छी बाटई है। सोचत का करई, अम्मा से सेवा करवाई, तेल लगवाई। एक जनी है, पावे त गड़िये रगड़वाई ले। दीदी, खाना ले आई? खाना छोड़ा, आज हारे देख हमार पेट भर गया है। अबही अम्मा दिही ना, अगर तू यहाँ घरे के लड़किया दे होतू वारिस, ता तोहे ही हार मिलतइ, लेकिन नाही, तोरे बस की बात रहबे नाही किया, हमें मिली गवा। ई शुक्र मनावा तू कि अबे तक यहाँ घरे मा हू, अगर हमार बस चला होत ना, अब तक तोहे रोडे पे निकाल दे होती, जातू गली गली रोडे पे भीख मांगतू। पतोहू, का हाल चाल बा? ठीक बा अम्मा। अरे सुंदर त लागत आटई है। तब? सही बाटई है, तोहरे गटई में इतना निक लागता। कुकुरिन की गटई में चला जातई ने, त निके न लगतई। जेकर मुँह चोंगा ऐस रहई, उन्हन के गटई में का करई अच्छा लागे। चूड़ी त कुकुरियन ऐस पहिन लेइहीं, जैसे अपने मौसी के बराते जात हीन। ये देख अम्मा। हाँ, इतना तो हम न पहिनबू। उहे चीज ना, इतना चूड़ी लादे हैं जैसे अपने मौसी के बराते जात हीन बड़किया इन्हें थुथुन एस मुँह लइके। वही हाल बा, मुँह न थुथुन, बनी है मिथुन कुकुरियस। ए पतोहू, कहत ही, अब हमें लागत आटे जल्दी ही खुशखबरी देबू। हाँ अम्मा, अब जल्दी ही। एका शरम आवे चाहे बझिनिया के। सुना, तोहरे नैहरे से कितना सामान मिला, तोहर बाप कितना सामान देहेस, दहेजा दहेज देहेस, हर एक चीज देहेस। खैर, हमें उ त तोसी चाहतउ नाई रहा, काहे के कि तू बाझिन ठाटिन त नाई रहू। हाँ अम्मा। एक जनी खिया से बाझिन बिटिया दई देहेन, खटखटही कूलर दई देहेन, पटपटही पंखा दई देहेन, एके मिक्सर आइब जाम बा चलतइ नाई बे। जाए द अम्मा, होई गया, अब घरे वाले उनके गरीब रहा होई, तो जवन जुहान हुई। काऊ जाए देबई, घरे वाले गरीब रहा होन, तू का जाए दे, जाए दे करे हऊ? तहर सवतइन बड़ी खुश हऊ, त लाइक सवाई लेवा करा। नाही अम्मा, ऐसन बात नाही ना, जा छोड़ा, अब हम देत हई घरे के लड़का ना। हाँ, देखे कुकुरिये देखे, कौनो और मेहरारू होतीन ना, दुई पड़ाका मार तो कहीं भगाई देतीन, लेकिन देख हमार पतोह कितना लायक बा, जाए दे, जाए दे करे बा। और यहीं बैठ के हमरे पतोहिया के रूमो में एसी का हवा खाता है कि उठ के जाबे ऐसे। बदतमीज नहीं त, एक पैसा के शरम नाई बाटे इनका, दुष्ट नहीं त। तोहू पतोहू का करे, एका अपने लगे बैठाए हऊ? बैठाए ना रे अम्मा, आइन कालिन चला खाना खाए ले, त हम कहे कि खाना अबे ना खाबे, त बैठ के हवा ले लगिन। हवा लेता ही, इनकर बाप एसी देहे बा, वह खटखटाइए कूलर देब, जा तू कान हवा ला। कुत्ती नहीं त। तोहू झूठे बैठाए हऊ, अकेले ही हवा ले चाहे। अब दू दू जने बैठ के हवा लेता हूँ, बिल डबल ना आए? सोचे चाहे तोहका, एक जने बैठी, चला ठीक बा, तीन तीन दू दू जनी हवा लेबू, तब त और ज्यादा बिल आए, डबल तिबल आवे लागे। अम्मा, तोहार दिमाग न गजब बा है। और का, पतोहू, कहत है तोहे कोनो दिक्कत त नाई बा? नाही अम्मा, कौन दिक्कत होए? कहत है तोहार सतवां आठवां महीना लगई वाला बा, अबई तक तोहार पेटवा नाई बहरिया, त फूले उले ना का? अम्मा, बहुत जने के जैसे कि कम फूलत है, बहुत जने के ज्यादा ही फूल जात है, होत है ना? हाँ, होत है पतोहू, ऐसे होत है, कौनो दिक्कत नाई बा। कम फूलत बल्कि नगदई बनाई सब नजरियाई देतीन। ई परोसे हमार देवरनिये जौन बा, चाची तोहरे, उनहू का ऐसे पेटे में लड़किया रहा, अठवां नौवां होई गे होउगा और पताऊ नाई चला। और एकदम नान के इतना बड़ा मुसी बच्चा के देंगे लड़किया भरा। होत है अम्मा, ऐसे हमरो चाची के भरा। अरे पतोहू, हथवा में लेत की डर लागत रहा कि कैसे ले, डर लागन के मुड़िए सुड़िए न दबाई जाए। हाँ अम्मा, नाजुक रहत है ना। हाँ, तबई न बहुत डर लागई, लेकिन हम चाहत है पतोहू तोरे खूब तंदुरुस्त लड़किया होई। हाँ अम्मा, हम तंदुरुस्त है, तू तो होए ना। फूलत नाई न, उहे टेंशन बा। अब देखा, तोहे ही भी न इतना खियावत पियावत ही, जा नारियल पानी पिए तू एक खोल के। अबे पिए तो अम्मा। फिर पी ले, घोर होई चुन्नो मुन्नो। जा पी ले। जाते। बस हम त इंतजार करते ही कब हमरे पतोहू के लड़किया होई जाए, अब हम खिलाई। अब बिटिया ही होई जाए तब उ चले, कम से कम होई तब। का हो मलकिन? का बाबा? अरे, हम कहे तबीयत पानी ठीक बा? हाँ, सब ठीक बा। नारियल पानी वानी पीऊ अच्छे से ना? हाँ, कुल पिए खा। अच्छा, एक बात पूछी? का? हम कहत रहे, इतना अम्मा खुश हईन। अम्मा तो बहुत खुश हईन, मम्मी हमार इतना खुश हईन ना, खाली हमार लाल हो जाए बस, तू देखा का होत है। वही कहत ही, इतना सब लोग खुश है, तो हम खुश है। हम तो बहुत खुश हई, वो एक जनी के लइके इतना साल रहे, कभऊ ना आए बा, और तू जैसे ही आऊ वैसे ही प्रेग्नेंट हो जाऊ। अच्छा, कहत हई, अगर मान ला कुछ दिक्कत होइगी, लड़किया न भा तब? ई क्या कहत हऊ? माई त हमार जीते मर गया है, देखत हऊ कितनी खुश बाटे, ऐसन बोलू जिन अब। बस कहत रहे। नाही, कहबे जिन करा, अपने जबान पे कुल बात जिन लिया बा। बस ऐसे कैसे हो जाए हमार लड़किया, उतना ही बहुत बाटे। माई त हमार जियत जी मर गया, देखत हऊ कितना इतना खुश बाटे, तोहे हार देत बा, ई देत बा, ऊ देत बा। हमें दिन रात दौड़ावत बा, नारियल पानी लियाओ, नपोरा लियाओ, चरखा लियाओ। देखत हऊ ठेला से इतना कुल सामान लेके आए हम, और तू कहत हऊ ऐसे? नहीं, सही बात, हम खाली कहत रहे बस। ओकर सेवा करा अच्छे से, और कोनो चीज रहे लियावे के त हमें बताए देवा करा। ठीक बा। ठीक बा। बतावा ला भगवान, इतना खुश रहन सभे। अगर बताई देब सच्चाई त अम्मा मर जइहीं। बतावा ला, अगर पता चली गया कि हमरे लड़किया नाई बाटे भगवान, अब कहाँ से हम लड़किया पैदा करी भगवान जी? जना लड़किया पैदा करे के हम मशीन ही? हमका त खुदे नाई समझ आवत है कि काहे होत नाई बाटे, इतना सब कुछ भए के बादो नाई लड़किया होत है, त हम मशीन थोड़ी ही कि अपने से पैदा करके दे देबे। अब सच्चाई बतावे के पड़े हमें लागत है। नाही, नाही, अम्मा के हम ना बतउबे। अगर अम्मा के बताए दे, अम्मा के सच्चाई बताए देब, त अम्मा के मन दुखी होइ जाए। इतना जौन रानी बन के आई, हार और कुल पहिनाए हैं, इतना खुशी खुशी कुल लई लइहीं अम्मा हमसे। यंग नाते हम सबसे झूठ बोल दे, हम सोचे आज नहीं त कल होइन जाए, क्योंकि साथे सोवत है, बैठत है, त होबे ही करे। लेकिन नाई भवा, फिर भी पता ना उनके में कमी बा, हमरे में कमी बा, कुछ समझ नाई आवता है। हे भगवान, सही सलामत अच्छे से बस लड़किया होइ जाए हमरे पतोहू के, और यही घरे के एके वारिस होइ जाए भगवान बस। और जैसे ही होइ जाए ना भगवान, तोहा 1 किलो लड्डू चढ़उबई हम, चिंता जिन कीह। पूजा पाठ इतना मन से रोज हम करत अही, त थोड़ा समझा, है कि नाई? जनते ही है भगवान हम कितना खुश से अही। ए दुलहिन, पतोहू। का बा अम्मा? अरे वाह पतोहू, देखा कितना फूली आए। ऐसे जब अठवाँ नौवाँ लग जात है ना, त ऐसे फूली जात है। देखा, एक महीना में से फूली, पता ही नाहीं चला। अब बहुत जल्द होइ जाए लड़किया। ए पतोहू, हम का कहत ही, अबे 2 दिन का टाइम बा, पिरात उरात नाइन तोहरे, त चला हॉस्पिटल में लिया के चली, तोहका वहीं आराम करू अपन। होइ सकत अम्मा, जैसे पहिले मेहरारून के घरे ही होइ जात रहा, ज्यादा पीरा उरा ना होत रहा, होइ सकत वैसे हमरो होइ जाई। नाही पतोहू, देखा, रिस्क हमका नाही लेके बा। एक तो बड़े मुश्किल से लड़किया बच्चा होत आटई, जानत हू न कितना हम तकलीफ सहे हई। इही दिन बिदे त हम कितना दिन से गोड़ हाथ पटकत हई। जब आज उ दिन आइन गवा बा त देरी जिन करा। हम त सोचत ही चलत ही ऑपरेशन ही कराई लेबई, जल्दी निकरि आए बहरे। और उ जमाना नाई रहि गवा बा कि घरे होइ जाए। नाही अम्मा, होइ जाए, देखा। नाही पतोहू ना। अच्छा चला, इतना जिद करत हू ना, हॉस्पिटल में जाबू, डर होत है मेहरारू के अंदर कि हॉस्पिटल में जाब, कैसे होए कैसे ना होए। एक काम करते ही, यही बगलिए हईन है, कल्लू के पतोहिए जवन है, उही मछली शहर हॉस्पिटलिए में रहत है, तो वही घरे तो बोलाए लियावत ही। जा अम्मा, का परेशान करत हू? इमन परेशानी वाली का बात बा? दाई काम करत हिन, बहुत अच्छी डॉक्टराइन हइन, और जहाँ अपने एकई पतोहिए चेक करावत रहे, पेटवा में धाय धाय लड़के ना रुके, तो उही उ जात काम करे बिना, अच्छी जानकारी बा ओका, उही के बोलाए देत ही, इही तोहार घर ही होवाई दे। और में परेशानी वाली कवन बात बा? उनका हम 5000, 10,000 जवन मंगही तवन देबई। ठीक बा अम्मा, जैसन तोहे ठीक तू लगे। ज्यादा जिन सोचा, चला तू आराम करा, प्रेशर जिन ला तू अपने ऊपर, जानू कि नाई? आज बिहान भई हऊ, टेंशन लेबू ना त लड़कियो खराब होइ जाए, और तू रचके टेंशन जिन ला। ए दुलहिन, सब खइये बा, इहू बताई देई, नहीं तब हम कूदे दरे दरे। यहाँ आओ त। का बा अम्मा? देखा, ध्यान दिहू, अब हमरे पतोह के लड़किया होइ जात, सामने जिन परि जाऊ, ईंट पाथर होइ जाए, जानू कि नाई? भीतर रहू, सामने जिन आऊ, जहाँ तू आगे परि जातू, तहाँ पनौती होइ जात है। समझावे बिना तोहे बोलाए है, आगे जिन आऊ चाहे जवन होइ जाए। अउ अगर कौनो दिक्कत भा त मुड़िए मसक के तोहे मारब, जा। हाँ, नहीं त पुनः देखे औलाद ये घरे दई नाई पाइन, न दहेजई पाइन, न कुछ पाइन। बियाह कइके का करेन सी, आई हैं इन्हें तना तना चपतई अहिन। बल्कि जैसे ही हमरे नईकी पतोह के लड़के होइ जाए, सबसे पहिले लात मार के इनका भगाउब हम। देखिहीं ये का करिहीं यहीं रह के, एके बाई धइ लेबइ, इनका का करब लइके। कहू कहत हई गोड़ हाथ पिराए त बताऊ, काहे कि प्रेगनेंसी में ना हाथ गोड़ कमर कुल पिरात है। और जब तू हमई बिना इतना करत हऊ पतोहू, यही घरे के वारिस देत हऊ, त का हम तोहई बिना नाई कइ सकती? नाई अम्मा, नाई पिराता। अब देखा, तोहरे तकलीफ न हो, यही के नाते डॉक्टराइन के घर ही बोलाई देत ही। पता नहीं कब अइहीं। हे भगवान, अब का होए? अरे, आवा, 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 आवा। अरे, आपके पास तो एक ही बेटा है ना? हाँ, एक ही बेटवा हन। अच्छा, इनका देख के तोहे कंफ्यूजन होइ गया। उ जौने पतोहिया के लिया के जात रहे डॉक्टरिया में तोहरे चेक करावे, ओकरे भतार गाड़ी के त लड़के बच्चा नाय होता, बाझिन ठाटी ने है। इही के नाते अपने बेटवा के दूसर बियाह कइ देहे। देखा, जैसे बियाह करे ना, एक ही महीना बाद प्रेग्नेंट होइ गईन। पानी मंगवाइए थोड़ा। अच्छा, ठीक बा, पानी दे देता। थोड़ा चेक करने दीजिए। हमारा हाथ मत छुआ। अरे पतोहू, चेक कराई दे। नहीं, हमारा हाथ मत छुआ। पानी पिलाइए इनको, जाइए इनको टॉयलेट हो। अच्छा, 1 मिनट, तू का ले चली आऊ पानी ओनी? आपन बदसूरत सी शकल लेके चली आवा तू जब देखा तब। जान तू ना, तोहार मुँह देख लेइत है, कुछ न कुछ अपसगुन होत है। चाहत हऊ का औलदवा मर जाई? अरे तोका शर्म आवे चाहे शर्म कुकुरिया, एक ठे औलाद तो दई नाई पाए, और आइ के खड़ी होइ गए। बाझिन कतौ के, चली जाओ, नहीं तब हम बतउबई। कहा गवा बा, एक औरत एक औरत के दुश्मन होत है। आज देखू लेहे, एकरे लड़के बच्चा होत है तो इनका बर्दाश्त ही नाहीं होत रड़ाऊ के। पतोहू पानी पिए, यूरिन होए तब इन्हें ला, एक घोट पी ले। अम्मा, पियास ना लाग बा। अरे पी लो। नहीं पियेंगे। ये बच्चा है। मतलब? ये बच्चा है इनके पेट में, ये कपड़े भरी हैं। का कहत हऊ डॉक्टराइन? अरे देख लीजिए ना, इनके पेट में बच्चा बच्चा नहीं है, ये कपड़ा है। ई क्या पतोहू? सब झूठ बोल रही हैं ये। अरे मोरे माई, अरे मोरे माई रे, और मनवा पानी फेर दी। हाँ, फिर से देखा डॉक्टराइन, तू झूठ बोलत हऊ, ऐसा कुछ नहीं हो सकता है। अरे क्या झूठ बोले, हटाओ जी। ये क्या है? कपड़ा ही तो है। पतोहू तू साफ साफ बताओ, मैं इनकरे बातें भरोसा नाहीं, नहीं पतोहू तू बताओ, पतोहू ये कह दे झूठ बोलत है पतोहू। पतोहू बतावा, तू बतावा, खोल तू कान मुँहा। अम्मा, वो सही बोलते हैं। आई। इनके पेट में बच्चा बच्चा कुछ नहीं है, बस नौटंकीबाज है ये। पतोहू तू इतना बड़ा नाटक ढोंग केथा बिना रचू, बतावा। अम्मा, एमा हमार गलती कौनो नहीं, हम तोहरे खुशी खातिर कुल आज इतना दिन तक झूठ बोले हैं। कवन खुशी खातिर? अब कितना हमें दुख होता, हम ही जानता ही। कितना बड़ा बड़ा सपना देख ले रहे, पालना ऑर्डर कई दे रहे, सोनारे खिए जाए के चोला, करधन, गटई में के कुल ऑर्डर कई दे रहे। इतना तोहे गहना गुरिया हर चीज पहिनाई ही बिना, झूठ बोले बिना। अम्मा, हम तोहार खुशी छीन ना सकत रहे, हम झूठ बोल दे, हम कहे होए, एक आध दुई महीना बाद होबे ही करे, लेकिन नाय हुआ, तब अम्मा, हमार का गलती बा अम्मा? दो दो बहू लेकर चली आई, लेकिन कभी अपने बेटे का भी इलाज करवाई? उसके अंदर कौन सी कमी है? एक मिनट डॉक्टराइन, शांत रह, हमरे बेटवा में कौनो कमी नाहीं ने। क्यों कमी नहीं है? गांव की औरतों में यही तो सबसे बड़ी कमी होती है। अपने बेटों में कमी जिन निकालू, बस पतोहियन में कुल कमी निकालू। हम आपके अगली बार कह दे रहे ना, आपके बेटा कहूँ बाप नाहीं बन सकता है। अरे हम कैसे मान ले डॉक्टराइन, हमार बेटवा बाप नाहीं बन सकता है? होइ सकत है उही बझिनिया में कौनो कमी होई, इहो बाझिन ठाटिन होई, हम अपने बेटवा के तीसरा शादी करब। एक बिया कर जाए, 10 बिया कर, तोरे बेटा कबो बच्चा ही न होए। ई का कहत हऊ डॉक्टराइन? सही तो कहत ही। ए डॉक्टराइन, हमका माफ कई दे। हमसे जिन माफी मांगा, जाके अपने बड़की दुल्हन से माफी मांगा, ओन हकदार है नेकर। ए पतोहू, बेचारी के हम केतना सुनाइन आहे, ई त हम कबहूँ सोचबई नाहीं करे। और तोरे जब लड़के नाहीं होवइया रहा, तब का करे इतना चाउमीन बर्गर ठूसू? अम्मा, हमके माफ कर दे, हमसे गलती, हम तो दुष्ट कतौ के, निकाल गटई खार, पहिन के रानी भई हऊ जवन, निकाल दू, नहीं बतउबई। शरम आवे चाहे तोहका, पेटे में लड़के तक नाहीं रहा, हमरे पतोहू के जलील कई के धई ना आऊ। चापई भी नहीं इनका, खाली लड़के होवइया रहा। अम्मा, एमा हमार कौनो गलती नाहीं बा। हमें खुश देखे चाहत रहू ना, तो दा हमें औलाद। हमरे खुशी के नाते तू पेट फुला के बैठ गयो, तो लियावा दा औलाद हमें। अब तोहे पता बा हमें कितना ठेस पहुंचत अंदर से, बस हम रोवत नाहीं है जान ले। अम्मा, अब तोहरन में कमी निकल गया तो हम कहाँ से लियाई बतावा? कहाँ से लियाई बतावा? पतोहू हमका माफ कई दे, पतोहू गलती होई गई दुल्हन। नहीं अम्मा, काहे माफी मांगत हैं? तोहका हम पतोहू के दर्जा कबहू नाहीं देहे, इतना इनका मान सम्मान देहे, गहना गुरिया, खाना पीना, एक ट्रैक्टर तो नारियल पानी पीना इन्हें, तब वो जाए के इनकरे पेटे में लड़के नाहीं भवा। जाए द अम्मा। ला, एकर कुली का असली हकदार तू हऊ। जब लड़कवे में कमी रहे तो एक ट्रैक्टर पी ली, चाहे दू ट्रैक्टर पी ली, होबे न करे अम्मा। त ना होए तो तोहे बतावे चाहे पेटे में नाहीं बा, हम अपने लड़के के जांच करौती ने। तू तो नाटक कइलू, हमें कैसे पता चले अब कि हमरे लड़के में कमी बा, केकरे में कमी बा? तो फुलाए के बैठू, इहो नाहीं सोचू कल के का देबई। फुलाए हऊ, नर्स तक बोलाए दे, तबो सच्चाई नाहीं बताऊ। हम कहे अम्मा, जब सामने होए बात तब ओकरे बाद हम बताए देबई। हाँ, बताई देही, बूढ़ा जब मर जइही तब बताई ये। बड़की आइन है, तू तो हार्ट अटैक दे देबू। पतोहू माफ कई दे, गलती होई गे। हम तोहे कितना पराया समझे, एका गुलाम बनाए के रखू, पेटे में नाहीं रहे तबहू एक काम नाहीं करू। बेचारी माजब धोब हर चीज अकेले उहई समारेस। तोहे शर्म आवे चाहे शर्म। मान तई हमरे खुशी बिना फुलाइलू, ओकर हाथ बटाए होतू। तौने कहत रहू मंगियो धोवाई दे, हम त लगावत ही। तोरे बेटवा में कमी बा तो अम्मा हमार का गलती बा? का गलती बा? काहे झूठ बोलू? झूठ, ये तोहरे खुशी खातिर बोले रहे, हम सोचे का 1-2 महीना में होई जाए। अब अब भवई नाई किहे तब हम ओकर का कही? का करी? खाली लड़कियन के गलती निकाल देत है तू सभे बस। अपने बेटवा के कबो झकबे न करबे। कुल गलती हमार बा ना, एकलौता बेटवा रहा, ओकरे मोह में इतना पागल रहे, इतना दीवानी भई रहे, कबहूँ ई जाने के कोशिश नाई करे कि होई सकत है हमरे बेटवा में कौनो कमी होई। डॉक्टराइन जबकि हमें पिछली दाईं कहे रहीन, हमें नहीं चाप देहे, मुँह दबाई देहे। जब डॉक्टराइन कह रहीन तबो तोहार दिमाग नाई खुला, तबो दूसर की बियाह कइलू। इतना पागल बुढ़िया हम कबो नहीं देखे रहे, हमरो जिंदगी बर्बाद कइ दू बियाह कराई के। हाँ तो ठीक बा, अब निकाला कपड़ा भरे हऊ त। निकालत है यही। बड़की आऊ है। पतोहू आज से यही घरे के लक्ष्मी तू हऊ जानू। माफ कइ दू, हम तोहका समझ ही नाई पाए, समझे में गलती कइ देहे। देवी अस पतोहू पाए रहे, तब ऊ पगलान रहे हम। चिंता जिन कर पतोहू, तोहे लड़किया बच्चा होए या फिर ना होए, तू यही घरे के देवी हऊ और हमेशा रहबू। हम ऐसन अब कबहू न करबै, जब हमरे बेटवा में तनी कमी बा। और हम? अब तू का, तू चली जइहे, ऐसे रहा, आपन देखा। कैसे चली जाई? अब यहीं रहबे हमहू तोहार पतोहू बन के। जब तक अपन फायदा रही तब तक लियाऊ है, अब भगावत हऊ। देख पतोहू, अबे कुछ बिगड़ा नाई बाटे जानू, तोहे अच्छा घर दुआर मिल जाए, तोहे अच्छे से लड़किया बच्चा होइ जाई, हमें रखे में तोहे कौनो तकलीफ नाई बा, लेकिन तू यहीं रहबू, अपन भविष्य सोचा, न तोहरे लड़किया बच्चा होए न कुछ, सौतन बन के रहबू। तोहे रहे के होई त रहा, हमें कौनो तकलीफ नाई बा। नाई अम्मा, तू सही कहत हो, हम दूसर शादी बियाह कइ लेब जाई। तब अब तोहार जिंदगी पूरी पड़ी बा, बिगड़ी नाई ने। अब पतोह हम तोहू के बझावे न चाहब, अपने माई बाप से बतियाइ ले। अगर हमरे बेटवा में कमी बा त तू रहे चाहत रह सकत हू, और नवो रहे चाहत कौनो बात नाई। बाकी हम डॉक्टराइन देखउबे, अपने बेटवा के इलाज करब, कौनो न कौनो त इलाज होबे करे। हाँ, कोई ना कोई इलाज तो होगा ही। हाँ, और एक चीज ई वीडियो से आपो सबे सीखत जाला, जब भी पतोहुन के लड़के बच्चा ना होई तो जरूरी नाई बा कि पतोहिए में कौनो कमी होई। होइ सकत है आप सबे के औलादो में कौनो न कौनो कमी होई। पार्ट 1 आप सबे देखत गया और पार्ट 2 ई बनाए है। आप सबे के कैसन लगा कमेंट करके जरूर बतावत जाया, और जे जे नया हुआ सब्सक्राइब कर ले जाया, और सबके एक्टिंग कैसन लगी कमेंट करत जाया। मिलेब नए वीडियो में, बाय बाय।